ए अम्मा। का होए? का होइ गो, यहाँ बैठी मुँह फुलाए? तो मुँह न फुलाए रही तब का करी? भवा का, एका तो बतइबो। जब घर मा चोर चुहारी पाले रहबो तब का होई? चोर चुहारी? हाँ। कवन चोर हम पाले हन भाई घरा मा? पैसा चोराए गा है। चली लकड़ी खाना बना। अम्मा। का हो बहनी? ई लकड़िया लइके कहाँ जात हो? गैस ओराए गा, खाना बनावे के चूल्हे पे है। वाह लियो, भैया पैसा दिहिन है तो गैस भराओ। कौन मेर गैस भराई दी? 3000 रुपया दिहिन, हम का का करी बताओ? 3000 दिहिन है? तब का? और कुल पैसवा का करिन? और कस पैसवा? ओहो, उनके 10,000 सैलरी है, अभी परसोंये पाइन है तो 10,000 सैलरी है? मने तू जनते नहीं हुआ आज तक? हमें देबे नहीं किहिन ही, 3000 दिहिन का तने पायन है। अच्छा। हाँ। तब लागत है अपने मेहरारू के दियत है वह। दियबे किहिस, जब से ओके मेहरारू आई, जब से वो अपने मन के होई गा है, जब नाई रही मेहरारू तब दियत रहा पूरा पैसवा। तोहरे कुल कलाकारी हुए, ठीक है, तू ही नाई बोलत ही उन्हें। हमार कौन कलाकारी हुए? मूड़े चढ़ाई हुए अपने, लइ जा भैया छान फूक। हाँ। वो मेहरारू ज्यादा कुछ मुहाए लाग है। तो जाओ पैसा मांगो उनसे, कह दो कि दिए, 7000 और बचा है। हाँ। अब मेहरारू दे दी सुई तब देबे ना करी, वही वाली करत है। जाओ तू अजमाओ तो, देखो वो का करत है पैसा। और लकड़ी पथरी रहाई दो, बाद में ले जाई। का करत हो बैठा? कुछ ना, थोड़े मोबाइल में काम करत रहे। मोबाइल में बाद में काम करे। का होइ गो? पैसवा कितना पावत हो? काहे, का भवा? 3000 रुपया दिहो है हमें। हाँ। और घर के पूरा राशन भराओ और गैस वैस कुल भरा के लेके आओ। अरे तो पैसा कहाँ है अम्मा, 3000 तोहका दे दिहन तब? तब 3000 पावत हो सैलरिया? अरे भाई, 3000 नाहीं पाई तो और खर्चा तो रहत है। कवन खर्चा है तुहैं? खेत बारी के खाद पानी, तेल कहाँ से आवत? तो 3000 रुपया हम ना पुरियाई पाइब। तुहका पूर करे कहित है, का तू पुरियावत हो? कतने खाद ले आए हो, का बताओ पहले। अरे भाई, कितने खाद ले आन है? तुहार मतलब का है? तू का कहा चाहत है? हमार कहा के मतलब है, 10,000 तोहार सैलरी है, 3000 रुपया दिया तो 3000 तो 10,000 दे दी, तोका 10,000 दे दी? नहीं तो हमें एको रुपया ना दियो, घर के पूरा खर्चा चलाओ। तो घर के खर्चा तो हम वैसे चलाई थे, तू का चलावत है? का चलाई दिया था? तू का गैस खत्म है, जा भरा के लाओ। गैस खर्ची ओके वो भरा जात है, ठीक है, ओकरे बाद में अब कह दिया ना, अब जब हो जाए तब आई मिली। पहलो पैसा देत रहो, अब ते पैसा काहे नहीं देत आखिर में है? अरे भाई, तो खर्चा मजे मजे नहीं बढ़त है। अब तार खर्चा बढ़े लाग है। तोरे कहे के मतलब का हो? कहे के मतलब हमार कुछ नहीं है और बहुत कुछ भी है। तब बताओ का कहे के मतलब? 3000 रुपया में हम घर ना चलाए। हम तोसे घर चलावे कब कहे? नाई कहा था तब कुल लावा करो, हम लाए ना पाए। लिख के इतना बड़ा लिस्ट पकड़ाई देते, तू लावे जाते हो, तू गिनावत हो कि हम लाई थे। ज्यादा नहीं बोले लागे है। अब आई को वैसे बतिये करती उल्टा सीधा। तो बतिया काहे ना करी? आधा पैसा दिया था, आधा पैसा काटे रहा था, तो काहे ना हम पूरा पैसा ना दे पाए, हमहू काम लागत है, ठीक है, एक महीना वही 10,000 में यहाँ हमहू चलावे के रहत। ऐसे करा था। तब कौन मेर करी? ये जब से मेहररुआ आई ना, जब से तो अपने मन के होइगा है। तो हमरे मेहरुआ से तुमका कौन दिक्कत है भाई? वही पैसा दिया था अबे तो। मेहरुआ के पैसा दी थे? हाँ। तोहर दिमाग खराब है। तब तो हम 2-3 हजार रुपया पकड़ा के बगली आ जाता। तब कुल रुपया तुमका दे दी, तो तू हमार खर्चा हमरे साथे चल के चलेबो? तो एका कवन खर्चा लागत है बहिरे? तू जाओ, जाओ हियाँ से जाओ, खोपड़ी न चाटो हमार, काम करे दियो। ए, का? ये हथवे धोइबो? तब और का करी? का ना करो? हाँ। बताई, हाँ। गौवा में आए हैं सोनार। हाँ तो? और हमें पायल लेके दियो। पायल लेके दी? हाँ। पायल जाओ ले लियो, पैसा रखे हो तो। अरे दादा, हम कहाँ पैसा रखे हैं? एक पाए तो तोहरे लगे आए हैं, चलो लेके दियो। तो हमरे लगे पेड़ हियाँ हिलाई थे पैसा के। कमात हो तो दियो और का। कमाई थे, खाली तू ही खरती कमाई थे। तब क्या का करती कमात हो? और ना है, बहिन ही, महतारी ही। वो सब हमें ना बताओ, हमें चलो लेके दियो, ठीक है? दुनियादारी हम नहीं जाने। अरे भाई, काहे घरा भर भूजे हो? घर अब एक जनी वह खून पिए रही, अब आई हो तू खून पियत ही। वह का खून पिए ही? हमरे लगे रुपया पैसा ना है। तब ना पहनी? ना पहनो, जवन है जवन पहनो ओढ़ो। हम ना जानते हैं, ना बताओ, चलो लेके दियो। हमरे पैसा ना है, जाओ हियाँ से। पैसा ना खोपड़ी चाटे। अब कौनो मेर जाए कि हर बार से कह के लाइन दी, अब और कुल चढ़ जाए कि हाँ सही में यहाँ दिया था मेहरुआ के यहाँ रुपया। कुल प्याज घर सरा जात है। हे अम्मा। का है बहनी? वह कपड़ा बेचे आए बा गउँवा में, चलो लइ दियो एक ठो सूट ना। तुम्हें पसंद है? हाँ, हमें पसंद है, बिछ उछ के आ है, खाली पैसा चाही। तब जाओ, टैंकर उतारा रखा है। हाँ। 500 रुपया निकाल लो यहीं से। चबिया कहाँ बा? ताला नाहीं मारे, हम इसे रख दीजिए। ए अम्मा, हमहू चलो साड़ी लइके दियो। कहाँ से साड़ी लइ दी? आइ गई पटीदारी करे, आइ गई। हाँ। पटीदारी का बहिनी? तब का बहिनी? पैसा हम धरे हैं, तब का साड़ी लइ दी, बता? त हमरे लगे पैसा ना है, चलो हमहू लइके दियो साड़ी। जाओ भैया से मांग लियो पैसा। भैया, हमरा 7000 रुपया जौन खात है, उ कहाँ जात है? केतना? 7000 रुपया। के दियत है 7000? हमार लड़का देत है, तोहे और के दिए? अरे हाँ, 100 रुपया तो मैं देते ही ना है, वो 7000 दी है। देखिए। 3000 हमें दिया था, 7000 कहाँ जात है? अब हम का जानी कहाँ जात है, हम दुनियादारी नाहीं जानता, बस चलो साड़ी लेके दियो। ले लेके लुकवा लुकवा धरा थे तो के आई बात कही छाटे। अरे तब जाओ वहाँ अटैची अटैची पूरा उरिझ लियो, देख लियो कि कहाँ लुकवावा है। अपन नैहरे दे दिया, नैहरे पठाई दी हो अब। नैहरे हरे पैसा ऐसा हम ना देता, 100 रुपया तो पहुँचे ना हम तो कहाँ नैहरे पहुँचाई। तू कब्बो कुछ पाए हो, आज तक कुछ नहीं पाए हो तू। जब दी है तब बोलब कि हमें दीनी, जब नाहीं दीनी तब वह 3000 रुपल्ली में है कुल हम पूरा करी। ना लियो ना। तो तुहू ना लियो। पैसा तो हमें लगे ना है, जाओ इसी रूम में बैठो। ये हमार करत ही पटीदारी, हमार की हम लेत है तब ये नहु लेत है। सूट लिया तू, हमरा साड़ी ना है पहने। का करत ही इसका? वह अम्मा। ना लेके देबो तो जान लियो फिर कौनो काम वाम करब बरब ना है। ना, बैठ के। हाँ, ना करबे। जय ले ली अम्मा। जा पैसा ले चल, हम भेज दी। चल। प्रधान जी नमस्कार। नमस्कार, का हो बाबूलाल? बढ़िया है। सनियसा दीत है तो तू घरे ना आवत हो। अरे टाइमिया ना मिलत प्रधान। ऐसा टाइमिया तू का मिलता ना है किस्तियों जमा करे खरती। मैनेजर साहब हमरे लगे फोन करत है, अपने क्रेडिट पे यहाँ जो है तू का लोन देवाए दिहन ना, और तू चूतिया बनाए घूमत हो, आए? ना हो पावत है प्रधान जी, हम बहुत परेशान रहे। अरे तो होए कैसे ना पावत है यार, लोनवा पास करवावे के रहा, तब तो सुबेरे उठ के हमरे मुहारे पे यहाँ पहुँच जात रहे हो कि प्रधान जी चलो पास करवाओ। अरे अब जानत ना हो प्रधान जी, हमरे घर में ऐसा बड़ी करकच ठना। देखो भैया, घर गृहस्थी के काम जौन है तू अपने घरे निपटाओ, यहाँ प्रधान से ना अपन पंचायत ना बताओ, ठीक है? तो ना होत प्रधान जी, एक ठो लोन और पास करवा देते तो वह लोन लेके वह भर दे। तार दिमाग खराब है? मने हमरे सकलिया पे यहाँ चूतिया उतिया लिखा है का हो? अपने क्रेडिट पे यहाँ तुहका हम पहला बार जे लोन पास करवाए ना, तू समय से ना जौन है किस्त ना जमा करत हो, हमारा तो वैल्यू और इज्जत घटत है कि ना घटत है बैंक पे यहाँ? अरे वो तो है प्रधान, हम कहते थोड़े किस्तियाँ ना हो कम करवा देते। देखो बाबूलाल, ज्यादा कुछ हमें ना बोले के पड़े। हम सुने ना प्रधान जी की अब भाई हमारे फोन पे यहाँ जौन है वो लोग रुका है, ठीक है? हाँ। और ना ही जौन घर के कागज पत्तर लगाए हो और लोन उठवाए ना हो, हाँ। तुरंते कुड़ुक कैले हैं घरा, बस समझ में आ ही जाई। अरे ऐसा ना हो प्रधान जी, हम कही थे ना कि जैसे सुने ना कि कुछ छूट मिल जात। कहाँ छूट मिल जात है? कहाँ छूट मिल जात है? सुने ना शायद छूट है कुछ लोग। अरे तो शायद छूट है तो जाओ बैंक पे यहाँ संपर्क करो, छूट होई, कौनो स्कीम चलत होई तो हमें बताइहैं। एक दो महीना बाद जमा कर दी तो दिक्कत ना है। बैंक पे यहाँ जाए के संपर्क कर लियो और ज्यादा हमसे फालतू बात ना करो, ठीक है? दुइये ठो तो ना जमा कर पाए ना भाई प्रधान जी। तब दुई ठो ना जमा कर पाए, जो प्लांटी परी दुई ठो के पता है कितना प्लांटी परी? कम से कम जौन है 3-4 हजार तहार प्लांटी परी। प्लांटी मतलब समझत हो? हाँ, जानी। एक्स्ट्रा चार्ज लागी तहार। तब समझ में आई, तब कहबो कि प्रधान जी, वो तो बैंक वाले एक्स्ट्रा हमसे पैसा मांगत हैं। तो प्रधान जी, अपने हिसाब से कौनो मेर रोके रहो, हम व्यवस्था करके दीत। हाँ, तो हम फोन करके रोके हैं, नहीं तो तहार घन खंडरते जौन है अधिकारी लोग। अरे, अब घर तक ना आवे दियो। तो अजीब आदमी है यार, हम सोचे ना कि कुछ वो करी है, लोनवे वाले हुई हैं या बैंक के फिर फोन आएगा। वाह। अरे राम। कहाँ घूमत हन? घूमित कहाँ, काम से गया ना। काम से गए रहे? हाँ। ये बताई दियो। का? तहरे घरा में ही हमार कोनो अइलू है ना? का है, अब का होई गवा भाई? का होई गवा बताई? हाँ। अम्मा सूट खरीदत रही, आवा है बिकाए। अच्छा। तब जब हम सुनन तो हम कहन कि हमहू के साड़ी लेके दियो। हाँ। तब कहती साड़ी लेके ना दिया भाई। ई का है? कहती तहार मर्द 7000 रुपया कमाई हुए दिही से। हाँ। तो वहीं से जाओ खरीद लियो, हमें कई रुपया दे दी? अरे नाय दे दिहन यार, तोरे सब अलग ही करकच के यहाँ रहत हो। सुकून से जिए दियो हमें। सुकून से का, वो पहने जाना थी, नहीं पहने जानी थी। पहने काहे नहीं जानत? वही सब ना समझे, तू का तो समझे के चाही। तो हमरे कपड़ा उपड़ा ना आए हैं कि तो तू लेके दियो कि तो तहार अम्मा लेके दियो। देखो भाई, जवन है जौने में गुजारा करो, ठीक है, और ज्यादा हमें परेशान ना करो। वैसे लोन निकाल के कौनो मेर प्रधान निकलवाए दी ना, तभी घर बना, ठीक है, नाहीं तो रहे ठिकाना कहूँ नाहीं रहा, वही कुरिया में यहाँ रहत रहे सके। अभी नाहीं सोचत हो, अब उन्हों पूछत है रुपया कहाँ जात है, जैसे अखिया में उनके पर्दा पड़ गवा, उन्हें नाहीं पता कि कहाँ जात है रुपया। अच्छा, ये बताई दियो, कौनो चीजिया हम कही तो खरीद दियो तो हमरा बारी पैसा लागत है, और वह बहिनी रानी जे ही उनके लिए पैसा नाहीं लागत है? अरे भाई, कि फ्री का उन्हें मिल जात है? सबके लिए लागत है, हम कहाँ कही थे नाहीं लागत, लेकिन तोहरे सब समझो तो कुछ। हम समझी थे, लेकिन तू ही नाहीं समझत हो। उन्हें खरीदवा खरीदवा कुल दिया, और जब हम मांगी तो हमरे बाजी पैसा ना है, कर्जा चढ़ा रहा सके। हम उन्हें कहाँ खरीदवा दी थे, आखिर नाहीं समझ में आवत है। काहे ना पैसा कमा के अपने अम्मा के दियत हो, 100 रुपया तो हमें दियत ना हो। और अम्मा का दी थे? अब काहे काम करत हो जो लायक पैसा उन्हें तो दियत हो? अरे 3000 और 2000 जस रहा थे, जस दे दी थे भाई, उन्हों खर्चा लागत है, हमसे नाहीं मांग पावत ही मस्त। तब हमें नाहीं दिए के चाहे कि हम मनई ना हुई, घर में ना रही है। अरे तो जौन तुका काम लागत है, लाग दी थे भाई, किस्त जमा करी थे, शायद तो तोरन का सोचे के चाहत रहा ना। हाँ, सोचे के चाहत रहा। तू नाहीं मनबो, और अदे उन्हें कपड़ा लेके देनी तो तू लेके दियो हमें साड़ी, और हम नाहीं जाने कुछ। अरे बाप, नाहीं है पैसा महारानी, मानो ई बतिया। हाँ, ना रही, हम जाइत हूँ, ठीक है, बर्तन वर्तन माजे। जियरा तो कहा था कि कुछ हो ना कहे। ना करो, जाओ, हम बर्तनों माज लेब, चौको लगा लेब, कपड़ो धो लेब, जाओ। हाँ, ठीक है, तब जाओ, कइ लियो, ना करबे। दिमाग चाटे ही एकदम। ई ना है कि एको मिनट कोई तनी बस शांति से रह जाए, सुकून से बैठे दिए कहूँ। घरे खाली चला आओ, दुनिया के परपंच बताए दे हैं, उन्हें वो उलय दिन, उन्हें उलय दिन, हमें ना मिला, कोई के लदाए दिए थे, कोई वैसे रहा। हाँ, सारे कहीं। का? कितना नीक बयार लागत है, घरा से नीक तो यहीं लागत है। तब यहाँ बढ़िया बयार चलत है, कितना सुकून मिलत है। वह तो। खनवा खाए रहे हो? खनवा खाएन है, सबेरवे लेके नाहीं रहत, हम कहें चली यहीं बैठ के जुड़ाई। अरे ठीक है, तुमका देखें तो हमहू चली आए। नीक किहो बहिनी। हाँ, ये कहत रहन अम्मा। काऊ? भैया तुमका पैसा दिहिन? पैसो? हाँ। पैसा तो हमें नाहीं भी, हम तो दिने ही भुला गए। हाँ, पाइस तनख्वाह का? वाह लियो, कल्हिये पाए है। और दिहिन नहीं? पैसा नाहीं दिहिन है अब की हमें। पूरा पैसा ना, अब की वही डाइनिया के फिर दे दिए। पूरा पैसा ही तो दियते है, का कहे, हमार तो बहुत दिमाग खराब होइगा, करी तो का करी? तू कुछू ना कह पैबू और ना करबू, ठीक है? काहे ना कह पैबे? हाँ। एक कहा थे बहिनी, ऐसे करी का, तब तो पैसवा हाँ, छुड़वाए देबू तो कुल पैसा अपने लोग के दी हैं। हाँ, ठीक कहा थे। हाँ। ई छोड़ के चली जाए। कौन में? हाँ। भैया के चढ़ाओ। ठीक कहा थे। हाँ। सुनी हमार बतिया? तब तू महतारी हो तो तोहर बतिया सुनी है, और हम कहा तो ये कही कि ये दिया के जरूरत है अपने भौजाई के। महतारी हो तब्बो तो मुड़ काटे है, आधा दिया पैसा दिया थे और बाकी कुल वही दिया था। तो तू उन्हें समझाओ, उन्हें चढ़ाई दियो थोड़े कि ऐसन वैसन है। ऐसे करबे करबे। हाँ, चढ़ाई दियो, बस अब वो छोड़ दी है। हाँ। तब बढ़िया घर चली, कुल पैसा हम ही सब कमाई। तब का? और देखत ही 3000 रुपया दिए थे, वही महीना भर में कैसे पार हुई? तब अब की उहो नहीं दी है, सही तो अब की खर्चा कैसे चली? जब से जियरा जा रहे ही हमार। चाट बिकाए आए जात है गाँव में तो 10 रुपये के नाई लेती अम्मा, तू पैसा नाई रहत तो। पैसा कुल फंस फंस धरत है और साड़ी खरीदे के तो हमरे लगे दौरी आई है। वो देखा बहिनी तहार हिसका करत ही। हाँ, तो जा भैया तू चढ़ाओ। जाए थे। अम्मा, का होई गवा? ए अम्मा। का होई? का होई गवा, यहाँ बैठी मुँह फुलाए? तब मुँह न फुलाए रही, तब का करी? भवा का, का तो बतइबो? जब घर में चोर चुहारी पाले रहबो, तब का होई? चोर चुहारी? हाँ। कवन चोर हम पाले हन भाई घरा में? पैसा चोराए गा है। पैसा चोराए गा? केस पैसा चोराए गा भाई? हम बटोरे रखे में पैसा कुल चोराए गा है। तू रोज खर्चो करा करत हो, ओकरे बाद में कहाँ तो बटोरे रखे रहे? 100-50 बटोरा करत रहन। तो के चोरावा? तार मेहररुआ चोराई और के चोराई? हमार मेहरुआ चोराइस? हाँ। तू देखियो चोरावत? हम देखेन है और घरा में है, कहाँ बहरी चोरावत है? अरे वह अकेले ही घरा में यहाँ। ओके भैया आवर से बरवा वही कहाँ दे दिसी चोराए के लेके चला गा है। अपने भैया के दे दिसी? हाँ। तोहार दिमाग खराब है अम्मा। दिमाग ना खराब है, पैसा तो चोरी होइबे के ना, तोरे बहिने के पहलियो चोराई लिहिसी। पहलवा? देखो अम्मा, उल्टा सीधा ऐसे लक्षण ना लगावे के चाही कोई के ऊपर, ठीक है? रख के जब भूल जाबो तो ओकरे बाद में कहबो कि तब चोराइ। हेरो जहाँ भुलाए गए ना, घरा खाए लिहिस। घरा खाए लिहिस? हाँ। अरे तो हेरे के चाहत रहा ना कि मेहरुआ हमार चोर ही। कहूँ नाहीं मिलत है, चोर तो हइये ही। अगर ऐसन बात होए, अगर लिहिन होई तो अब हाथ गोड़ तूरे दीत उनका। हाँ तो जा पूछा। अब मुँह फुला के ना बैठो फालतू। तब का करी? कहाँ चली गई? कहाँ रहे? वहीं बाहर बैठी रही। ये बताओ मैं। का? तू अम्मा का पैसा चुराए हो? अम्मा के पैसा? हाँ। नाही तो, पैसा ऐसा हम नाही चुराए हैं, का है? और खुशबुआ के पायल गायब होइ गवा। वो सब नौटंकी बतावत ही। नौटंकी बतावत ही? हाँ। अबहीं हमसे कहत रही कि हमार पैसा गायब होइ गवा, हमार पायल गायब होइ गवा। कहती तोहार भइवा आवा रहा, वही कहाँ दे दियो उठा। कहाई दियो उन्हें सबका, ठीक है? खाली झगड़ा भिड़ावत ही कि उसे मारो पीटो, हम भाग जाए। तो काहे मारी पीटी भाई? तो यही समय चोरिया लगावत ही, लेकिन हम जनता ही ना कि कहाँ धरे रही, कहाँ उठाए रही। अतना दिन होइ गए, पैसा कौड़ी तू धरे रहत रहो, एको रुपया तोहरे हर बार किया हम? अरे ना छुई भाई, तो मैं कैसे वैसे कहा था? पता ना, वो सब वो चालबाजी हुए उनका सबका, ठीक है? कौन चालबाजी? यह है कि मने मारो पीटो भाग जाए, ना राखो और का। ना तो हम मार पीट थोड़ी पाए भाई। हाँ, तो यही करती हूँ, चोरिया लगावत है, केहू से हम भाग जाए ना रही। बताई दी? हाँ। गौवा भरे में जात हुई, यहाँ बतिया बतवात हुई। का बतवात? कहत ही कि का बोला, हम चाहित है कि छोड़ दे हमार लड़कवा, लेकिन छोड़त नाहीं। अरे तो भाई उनके सबके चाहे हम छोड़ दिए बा। अब जैसे तू चाहत हुआ तो तू छोड़ दियो। काहे छोड़ दिया? हमें कुकुर काटे है का? हाँ, तो यह सबसे बतवात रही तो हमसे कोई कहा है कि ऐसे तहरे घर बतवात। तू परेशान ना हो, अब इनका सबका हम धज्जियाँ उड़ा देंगे, ठीक है? बताओ, जौन दाई दुनिया में ना समाए, तो नहीं आज ये पीएस की ही नहीं बात लाई के। अरे ठीक है, तू टेंशन ना ले। तना जरा है घर से जीव की का बताई। एक बात बताई दी अम्मा, उल्टा सीधा लक्षण ना लगावा करो। लगाई, का करबो? लगाई? हाँ। अरे भाई, वैसे जिंदगी में हम कहीं तो 1 रुपया ना निकाल पाएन कि हाँ, 1 रुपया कब्बो चोरी वाला ओकरे लगे हम पकड़ेन। तब आखिर में पैसा जात का हम नहीं जान पाइत है। तू कितना रुपया रखे रहती हो, हमरे समझ में ना आवत भाई, रुपया कहाँ से आवत? तब का हम्मे नाई देत हो, का नाई देत हो, पैसवा जात कहाँ है? पैसवा हम अपना खाए लीत है, अपन जाइत है, वहाँ मेकअप करवाइत है, कुल मिला के अकेला कितना खाई लेबा? तू साफ साफ हमें बताओ कि भवा का? का होइगा अम्मा, लड़त ही इतना तेज तेज? का होइगा अभी मेहरारू हमरे झूठे चोरी लगावत। तो वैसे हइये ही तब का? का हो? चोराए होइए तब कहत हैं, झूठे थोड़े कहिए। अरे हम पैसा कौड़ी कोई चोराइबे नहीं केहन, ठीक है, खाली तार भाईवा आवर से बरवा वही कह दे पैसवा। हाँ, पहले अच्छा खाइए ना है, इसे दे दिहन अपने भाई को उठाई के। तोहरे कहे के मतलब का? हमार कहे के मतलब का है? चोरावत हैं तब कहित है। उ नाई चोरावत, हम कहित है नाई चोरावत। का हो बाबूलाल, सब इकट्ठा हो? नमस्ते प्रधान जी। नमस्कार, नमस्कार। का मामला है भाई, जौन बताए रहो वही सब है? तू यहाँ लगाओ, ऐसे आओ प्रधान जी। वही मामला तो है। पूरा मामला वो है प्रधान जी। अब देखो, आप फैसला करवा दो, ये महतारी बिटिया एक किनारे हो जाए और हमरे दो प्राणी एक किनारे होन जाइत। अच्छा, अच्छा। हाँ, और शादी ब्याह हम बिटिया के ना कर पाइब। देख लो प्रधान भैया, का तो बिटिया के बिहावे न करबे। तो सही तो कहा था। तब क्या करी? अरे, ये उल्टा सीधा चोरी लगावत ही मेहरारू, हमरे जिंदगी में 1 रुपया ना चोराई से, चाहे जितना ऐसे बाहर चला जाओ प्रधान जी। ओके मेहरारू जब चोर ना आई ही और झूठे चोर बनइबो ही, तो ओकरे जियरा से ना का पूछो, का बीतत होई? भैया, पैसो चोराए गा है, तब का करी, हेरन घर में ना आए पाए। 3000 रुपया महीना इन्हें जैसे उहई दोनों पर नीवे चोर हैं, तब तो उहई दोनों अलग रहा है, तोहरे दुई अलग रहा। ये काहे अलग रहा? अब वह ना एक तब भाई, या तो मानो, अब जवान लड़का होइगे, एक बात तुमका माने के पड़ी। 3000 रुपया इन्हें सबका हर महीना दीत है, दुई जन के खाली खर्चा नाय पूर धरत। 3000 में घर चल जाई, बताओ मैं। सब सरसामान हम ही लेके आए थे प्रधान, ओकरे बाद में इनके सबका 3000 में खर्चा नाय चलत, 100 रुपया नाय दीत, लेकिन तेरे भर जमान नाय हुआ सक। का चाहत हो तू? हम चाहत है प्रधान जी अलग कइ दो, और का बताई, नहीं तो घर द्वार सब चला जाई। चलो ठीक है काकी, अलग कइ दो, कोनो दिक्कत ना है। रही बात बिटिया के शादी का है, तो और ओके हम घर मदद द्वार काहे चला जाई? सुनो, ओके मदद हम करवाई देब। वाह, बताओ प्रधान, काथी घर द्वार काहे चला जाई? बताए दो इन्हें सच्चैवा। कहाँ चला जाई? घरा कुरी आखिर में है। ये घरा कैसे बना? कैसे बना? पैसा लगा के बनावा। अरे तो लोन लाए रहा है। लोन लाए रहा। हाँ। अब और पेड़ हिलावत रहे, 10,000 में यहाँ 3,000 तुहका दीत है, खेती बाड़ी देखी थे, घर के खर्चा देखी थे, कहाँ से आवत? तो हम नाहीं जानत रहे भैया कि लोन लेके बनावा गा है। लोन लेके हम ही लोन करवाए दिहन ना, उहे पैसवा के बना है घर, ठीक है? अभी नहीं समझाए देते ठीक है प्रधान। भैया, हमें एको रुपया ना देव आज के बाद, अपना देखो भालो, अलग अलग ना हो, एक में रहो सब है। अब दिमाग इनके ठिकाने आवा। ठीक है, मामला बैठ के, तब तू ज्यादा न गुस्साओ, आपन मिलजुल के रहो। बतिया ई है प्रधान कि ये कब बदल जाए, इनके कौनो पता ना है। नहीं भैया, हमें 1 रुपया ना चाही। ये गांव भरे में का बतवात ही कि मेहरुआ के अपने कौनो मेर छोड़ देउ, बस उल्टा सीधा हमें ऐसा लक्षण लगाई थे, हम जान पान है तभी हम कदम उठाए। गांव भरे में बतवानी महतारी, हम सुनेन। ऐसे है गांव भर में बतवा। अरे छोड़ो यार, पुरानी बात जाए दियो, नई बात आज से चालू करो। ऐसे भैया बोला था तब हमें गुस्सा लागत है। देखो, कहत ही कि यहाँ रहो, हम रहबे, और हम अपने खुशी से जवन देबे ओका लिए परी ना। हाँ भैया, देबो तो ले लेब, ना देबो तो मंगहू ना जाबे, हम कुछ ना कहब। हाँ तो भाई, कर्जा भरे के परत है, हमें तीन बाउंस होई गवा वो किस्त। ठीक है। ये कहा प्रधान बचाए हैं। ठीक है भैया, हमारे एक ठो फोन आवत है, अब फैसला होई के रहा, एक में यहाँ मिलजुल के आए सब। ठीक है। ठीक है, नमस्ते प्रधान। जाओ, अब तू अपन काम करो, हाँ? जा बहनी, पानी ला गिलास पी ले।